अरे रघुआ। का वा माई? बताइ दी प्रधान जी का कि तोहार मेहररुआ हमरे सथवा कौन कौन व्यवहार करत है, कैसे हमरे ऊपर सितम ढावत है, हमें जान से मारे के धमकी दियत है, हमरे सथवा कुकुर खान व्यवहार करत है, हमार बतिया एक्कौ ना सुनत है, हमसे चोंच में चोंच मिला के लड़त है। अब ई सब का हमसे पूछत यहाँ? तोहार पतोहिया, हमार मेहररुआ, हमार मलकिनिया, हमरे के धारक मैया, जौन तोहरे सथवा व्यवहार करत हुए, तोहरे ऊपरा जौन जौन सितम ढावत हुए, ओका सब तू प्रधान जी से बतावा। हमार मुँह ना लखा, हमार मोह माया छोड़ दिया। अरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा। पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आपका हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। बड़की जिज्जी, आज तू प्रधान के सामने बैठी हा और तोहरे सामने तोहार दोखी बेटवा बैठा है। तू आज प्रधान जी का सब बताई दिया साफ साफ कि तोहार पतोहिए तोहरे ऊपर कैसे सितम ढावत थी और तोहरे साथे कौन कौन जुलुम करा थी। अरे ललका बहिनी, का बताई दी, हमरे सामनवा हमार दोखी बेटवा बैठा है। अब्बे सब सच्चैया हम प्रधान जी के सामनवा उगल दिया भाई, तो हमरे बेटवनन के काफी बात सुने के परे, काफी गाली सहे के परे, प्रधान जी के हाथे बहुत बेइज्जत होए के परे। अरे बड़की जिज्जी, तू अपने बेटवन के मोह माया छोड़ दिया, अपने बेटवन के बेइज्जती भूल जा। तोहरे ऊपर जौन बीती बा ओका याद करा। प्रधान जी का सब साफ साफ बतावा कि तोहार पतोहिए कैसे तोहे मुर्दई गड़ासा लेके काटे के कोशिश करत ही, तोहरे ऊपर कौन कौन सितम ढावत ही, तोहे कैसे कराही में तड़का मार के कौरे के कोशिश करत ही, सब बताई दिया प्रधान जी का। का रे रघुआ। का वा माई? बताई दी प्रधान जी का कि तोहार मेहररुआ हमरे सथवा कौन कौन व्यवहार करत है, कैसे हमरे ऊपर सितम ढावत है, हमें जान से मारे के धमकी दियत है, हमरे सथवा कुकुर खान व्यवहार करत है, हमार बतिया एक्कौ ना सुनत है, हमसे चोंच में चोंच मिला के लड़त है। अब ई सब का हमसे पूछत यहाँ? तोहार पतोहिया, हमार मेहररुआ, हमार मलकिनिया, हमरे के धारक मैया, जौन तोहरे सथवा व्यवहार करत हुए, तोहरे ऊपरा जौन जौन सितम ढावत हुए, ओका सब तू प्रधान जी से बतावा। हमार मुँह ना लखा, हमार मोह माया छोड़ दिया। अरे बच्चा रघु, तू यस काहे कहत हा कि हमार मुँह ना लखा, हमार मोह माया छोड़ दिया? बच्चा, तू हमार लाल हुआ, हमरे करेजक परान हुआ, हम तोहार मुँह ना लखब, तोहार मोह माया छोड़ दियब, तो आखिर हम केके मुँह लखब, केके मोह माया रखब? अरे बड़की जिज्जी, तू हियाँ काव करे आए हाव, काव करत यहाँ? तू काहे ना अपने ऊपरा बीती बतौतू, प्रधान जी के सामने अपने पतोहिया गथवा खोलतियू? अरे ललका बहिनी, मना त हमरो बहुत जोर कहत बाय, अंदरवा से हमरे उबाल आवत बाय कि हमार पतोहिए हमरे सथवा जौन जौन केहे हैं, हमरे ऊपरा जस सितम ढाए हैं, हमरे सथवा जौन कुकुर वाला व्यवहार केहे हैं, हमें दरदराए हैं, ओका सब हम प्रधान के सामनवा बताए दी, उनके सारी गाथा प्रधान के सामनवा खोल दी। लेकिन इन्हीं दोनों बेटवन के मुँह देख देख हमार मना विचलित हो जात बाय, कुछ कहे के मन नाय कहत बाय। अरे बड़की जिज्जी, तू फिन वह बात किहू, तू अपने बेटवन के मोह माया लखबू, अपने बेटवन के मुँह देखबू कि तोहरे ऊपरा जौन बीती बा ओका याद करबू, अपने पतोहियन का मजा चखौबू? अरे ललका बहिनी, अंदरवा से मना त हमरो बहुत जोर कहत बाय कि हम अपने पतोहियन का ऊ मजा चखाई, ऊ मजा चखाई, ऊ मजा चखाई कि मजा का हुआ तुम्हें भूलिन जाए, लेकिन ऊपरा से इन्हीं दोनों बेटवन के मुँह देख देख मना विचलित हो जात बाय। अरे बड़की जिज्जी, तू मना का काबू में करा, ओका विचलित ना होए दिया। तोहरे ऊपरा जौन जौन बीती बा ओका याद करा, सब प्रधान जी का बताई दिया और अपने पतोहिन का मजा चखाई दिया। ललका बहिनी, जो तू इतना कहत यहाँ, तो हम अपने बेटवन के मोह माया भुलाए दियत हई और प्रधान जी का अपने ऊपर बीती सब साफ साफ बताए दियत हई और अपने पतोहिन का मजा चखाए दियत हई। हाँ, हाँ, बताई दिया, बताई दिया। प्रधान जी। का वा रे? अरे हमार बतिया सुना ध्यान से और पंचायतिया का आगे बढ़ावा। तोहरे ऊपरा जवन जवन बीती बाय, ओका तू साफ साफ बतावा। प्रधान जी, हमरे तीन बेटवा हैं। लेकिन हियाँ तो दुइये आवा हैं रे। अरे प्रधान जी, एक ठी अपने मेहरारू लड़कम बाझा बाय, यही लिए हियाँ ना आए पावा बाय। चल ठीक है, जे ना आओ बा ओका रहे दे, दुइ जने तो आई ना है। प्रधान जी, हमरे मनसेधू क मरे आज 20 साल होइ गवा, जब हमार मनसेधू मरा है तो हमार बेटवा एकदम नीन नीन भरे के रहे, कौनो खेलत खात रहा तो कौनो हगत शौचत रहा, बड़ा एक्को नाय भवा रहे। तब से लेके अब तक प्रधान जी पाई पाई जुहायन, आना आना कमानेन, पेट काट काट बचायन, तब एक ठे वीआईपी घर बनवायन और तीनों बेटवन के बियाह किहन। एकरे बाद तीनों पतोहिए आई, फिर तीन ठी नाती भए। अब दिन भर हम उनका हगाई शौचाई, उनके पाद सूंघी और बनाई के तीनों पतोहिन के खवाई। मौका मिले तो तीनों बेटवन के लुगरी धोई। हमरे जियरे क प्रधान जी बड़ी गति बाय, हमार कौनो वार ना होती बा सुनवाई, हम कौनी वार जाई? अरे मोरे माई, प्रधान जी जल्दी कौनो हमार करे सुनवाई। का रे रघुआ मघुआ। जी प्रधान जी। सारेउ, तोन्हन के मेहररुआ तोन्हन के कहे में ना रहती का? नाही प्रधान जी, हमरे सबके मेहररुआ हमरे सबके कहे में ना रहती। हमरे सब उनके कहे में रही थी। अरे सारे, एकदम सोहदा मर्द हा का? उन्हन का काबू ना कर पउत्या? प्रधान जी, उन्हन का हमरे सब काबू ना कर पाइत, उन्हन हमरे सबका काबू कर लिए थी। चुप साले। साले हियाँ सीधे घरे जा, अपने मलकिन का कनवा के जरिया दुई दुई कंटाप और दुई दुई लात लगावा और उनसे कही के अपने माई के हाथ गोड़ मिजावा, नहीं साले बुढ़ापा में नरक झेले क मिले नरक, स्वर्ग देखे के ना पउबा अगर अपने माई के सतउबा। ठीक है प्रधान जी, आप कह दीन तो हमरे दोनों जने मर्दाई गएन। अब हियाँ से चलत हई घरे, अपने अपने मलकिन का दुई दुई कंटाप और दुई दुई लात लगाउब और उनसे कही के अपने माई के हाथ गोड़ मिजाउब, अपने माई का कुर्सी बैठाए के मौज उड़वाउब और उनसे कह दियब घरे काम करा। अगर घरे काम ना कर पावा तो मनई लगावा और मनई के पैसा दिए के ताईं जा बहरे पैसा कमाए के लावा। ठीक है, अपने माई के ले लिया और दोनों जने घरे जा। माई उठा, घरे चला, कुर्सी बैठ के चला घरे मौज उड़ावा और आशीर्वाद दिया, हमरे सबके जीवन खुशहाल बनावा।